का हो? हाँ? जैसे सेट होइ जाए। अच्छा। एक सिलेंडर हमहूँ दे दे यार, बहुत दिक्कत है खाना पीना का। लाई लिया भाई, जब जम जाए हमार तो हाथ लाई लिया। चला ठीक। ला बाबू, अपने किए 15 सिलेंडर होइ गवा। कौनो सारे नहीं है, 2000 के नीचे देहा जिन। ये तो हाँ लड़किया है। हाँ भैया, जय राम। जय राम, जय राम। और ठीक ठाक बा? हाँ, ठीक है। ए बंटी, कुर्सी लाए। बैठे, बैठे। तो हाँ। आजकल का करता? बस ऐसे बैठा है यार, गर्मी सर्मी पड़त गया है, काम धंधा कुछ नहीं चलते। गर्मी तो बहुत है। गर्मी, गर्मी साला जौन वो चलत बा यार, हुआँ साला ना गैस मिल पावत बा, साला सामान महंगा होइ जाता है, डीजल पेट्रोल तक महंगा होइ गया। यार, हम एक ठे लड़के हेरे निकला है यार, बियाह करे तो। लड़के हेरता है? तो लड़के वड़के हो नहीं गए तो बताओ। लड़के तो ढेर है यार, हमरे खिए खुदे एक ठी है। हाँ। अरे बेटौना हमार है ने। तो बियाह कर दे। कइ देब अगर मिल जाए ठीक ठाक। लेन देन बढ़िया मिल जाए तो कइ देबे। हाँ, लेबे ले। अरे जौन चलता है आजकल ये फोर व्हीलर में, आजकल लड़के सब देखते हैं, दो चक्का चलबे नहीं करते। चलो ठीक है। हाँ, सब है, पहले एक ताक ले, पसंद हो जाए तब तो। हाँ, बा लड़के। लड़कवा हमारे गैस एजेंसी में रहा था। हाँ। अरे, ये है ना, का लगा? अबहीं लगा नहीं है, गए ड्यूटी। अच्छा। वही गैस के चलते यहाँ का डिमांड है आजकल। ना भाई। आई गए भाई, सजो जो तक आए। हम कब आए बताओ? तू सजोग चला आया बन कहे थे। बड़ा दूर घर है, कहाँ आता? कल आ जाए, कल रुका लेब हम। चलो ठीक है, कै बजे तक आई? आ जाए वह लगभग 9, 9:30 तक। हाँ, नहीं 10 बजे के बाद मुँह चला जाए। चलो ठीक, चलो ठीक है, आ गया। चलो ठीक है, फिर कल आए। का भैया? हाँ, हाँ। यहाँ ना आओ। चला, चला। चलो ठीक है। चल। जय राम। एक चीज और सुन ले। हाँ। कल जब आवे लागे ना, हाँ। कम से कम 2-4 हजार रुपये लेके आया। हैं? हाँ। वो का हो? अरे, मान लड़के पसंद हो गए, 2-3 हजार ओकरे हाथे में दे है। चला ठीक। हाँ, ठीक है, चला। चला, कल मिले। जय राम भैया। का करता हो? अरे, ये फुलवा देखत रहे, सरवा महकते ना अब यार। उ महके यार, उ महके वाला फूल है। महकत नाही? का उ महकत? हाँ, एकदम चूतिया का हाथ में। बड़ा समय पे चला आया यार तू तो। टांग बहुत पक्का है, जानता है? आओ बैठे ही घामो में। अरे यार, इतना तेज गर्मी, धूप बाटे तो घामो में बैठावता है यार। अरे चल, छावा बैठ ले, कुर्सी लेके आओ तो। बस, बस, बस। बैठ। लइकवा रहन जौन कुर्सिये लइ गया। अरे छोटकवा आता है। छोटकवा बेटौना है? हाँ, हाँ। और बताओ, सब ठीक ठाक बा? हाँ, सब बढ़िया है। मऊ के खाए पी ली तो आराम से निकल ली। हाँ, हाँ। टाइम से पहुँच जाई। अब तो कहीं यार गाड़ी वाड़ी सब या फोर व्हीलर से। गाड़ी नहीं देखा था, यहाँ हालत खराब बा तो गाड़ी से बताए। पेट्रोलो महंगा हो गया है ने। तो? हाँ, इस तो साला चली ना मिलता है गड़िया रहते हुए। हाँ, वो ठीक है। ये बतावा। हाँ। का का लेबे यार? अरे पहले लड़कियों पसंद कर लेता तो फिर हम बताए का का चाहिए हमका। हाँ। हाँ, जो लड़की पसंद है तबे तो। चला ठीक है, लड़कियों बुला देते हैं। जो सड़वनी फोटोये लाए हैं। फोटोये ना ले यार, आज मोबाइलिए भूल गए, मोबाइलिए ना रहा। चला पहले फिर लड़कियों देख ले, तो हम आउब कल देख ले सड़वनी। हाँ, देख। यहीं रहा यार, वहीं कोनो कस्टमर आ गए रहन, चला गया है लड़कियों। हाँ। कहे बस 5 मिनट में आवत है। का हो? हाँ? जैसे सेट होइ जाए। अच्छा। एक सिलेंडर हमहूँ दे दे यार, बहुत दिक्कत है खाना पीना का। लइ लिहा भाई, जब जम जाए हमार तो हाथ लइ लिहा। चला ठीक। ला बाबू, अपने किहाँ 15 सिलेंडर होइ गया बा। कौनो सारे नहीं है, 2000 के नीचे देहा जिन। ये तोहार लड़किया है? हाँ, ये अब एजेंसी से चलावत बा। ए, सारे कुछ बोला सहूर आ देखा था। अरे, बिजनेस वाले हैं, ऐसे बोलत रहा थोड़ा सा। चलते हैं, कितना मारे मारी भाई, यह सिलेंडर दीजिए। कहाँ ससुर ओका हुआँ पटक देहा लाइके, हुईं धरबे नहीं, लइ जा अंदर धरा। जाते अंदर वो धर दे। अंदर जा, जल्दी जा, अंदर धरा वहाँ पर। का लेबे का हो? लड़कियो देखे? हाँ, लड़कियो ठीक है। ठीक ठाक बा ना? हाँ। गैस एजेंसी में रहा था। हाँ, हाँ, देखा था। ऐसे कमी ना हो रखी, 15 सिलेंडर होइ गए, ऑफर लागे। हाँ। बस ये डाल ले कि फोर व्हीलर दे दे है। ठीक है। और सोने के अच्छी गटाई के दे दे है। हाँ, चलो ठीक है, वो मान लो दे दे। सोने के 10 ठे अंगूठी। अब का हो भैया, 10 ठे अंगूठी है? असल में बहुत शौकीन है, अगर एक खाली रहे तो उधार गुस्सा जाओ। 11 ठे दे दी। 11 दे देबे, कहाँ पहिरे? दे दे, हम पहिर लेबे। 11 दे दे, रखियो ओकर गणिये में डाल। यार, तू जौन बतावा था। हाँ, जौन बतावा, का माने एक अंगूठी में दिन जाता, तू 10-10 ठे अंगूठी मांगत है। 10 ठे पहिरे थे, शौकीन बा ना। अच्छा, चला ठीक है, ओकर थोड़ा और आगे बताओ। और बाकी अच्छे देख लिहा। बस, और कुछ ना चाहे भैया? चाहिए अबे तो और यार। हाँ, चाहिए अब। अरे, उसे 10 ठे गैस सिलेंडर दे दे, हाँ। देखा भाई, सिलेंडर विलेंडर दे ना पाओ, इतने सिलेंडर बहुत महामारी है। अच्छा। बाकी और जौन कहा था तौन दे दे, मगर सिलेंडर ना दे। सिलेंडर कहाँ पाइप दे दे? पाइप का कर राजू, चल सब छोड़ा, 10 लाख नगद दे दे पेपर में लपेट। अच्छा। हाँ। कम तो ना बा? कम ही मांगत ही, ज्यादा कहाँ मांगत? बाबू, हमका 10 ठी मेहरारुओ चाहिए। आ, सारी दुनिया एक किनारे से मार पावत है, 10 ठी का करते? मेरा बिजनेस चलते है खूब है। अच्छा। हाँ, धान चलते लेब ठेका। धान ठेका भाई कहाँ तोहका मिले जात बा? का हो? हाँ? यार एकदम पागल है क्या सर भाई? पागल ना है ना, वो बिजनेसमैन आता है। बैगन, बैगन। इतना बड़ा बिजनेसमैन ना है कि उनको बतावत गेहूं कटाई सीजन I, इनका धाने कटाई कहाँ आवत है? अरे वो थोड़ा लंबा सोचा था, दूर तक। बैगन। हाँ। हाँ, अब भाई जौन बा ओकर देखते है, और आगे सोचता है कि अच्छा। कुछ मांगत हो मांग ले, गाड़िए कौन लेवे बताए दे इनका। हम लेब टमटम। ए सारे पगला, यह का था एकदम? बस भैया, यही टमटम तो फिक्स है। लड़के खुद कहा। टमटम ससुर कल हम दसन की खड़ी कह दे, फोर व्हीलर मांगे कहे तो का। और लेब सिलेंडर, बिने का लेहे दुन्नो हम सदिये न करब। बिना सिलेंडर ले, टमटम ले, बियाहवे न करे। सारे फोर व्हीलर मांगा, टमटम का करबे? सिलेंडरो दे, सिलेंडरो तो मकान दे, टमटमो। बाबे तरफ से ले लिए बजे। ए लड़किया देखा, टमटम पे राजी, टमटम ओका हम देब, मगर सिलेंडर एक ही नहीं। जा, सारे टमटम लग गया सर अपना पर। हमका 10 लाख नगद चाही। ओका 10 लाख नगद देब। बात ना, हमका 10 लाख रुपया चाही। अरे उहे यार। हाँ, हमका वो चाही। बाकी साथ जो मांगता है, कहता है, टमटम, टमटम वाला है। हाँ, तो ओका 10 लाख मिले, ओका टमटमो मिले। अच्छा, कहत ही। हाँ। और सड़ुआइन है का? ना, हाँ, एक ठी और यहाँ। का फिर देखते हैं, वहू यार का जी। यार देख ले, तोहार बाप है नहीं सब। अरे तब एक्के घर में बिस्तर है, आवे जाए में खर्चा कम लागे, एक्के साथे दूर चला जाए। पहले बाबू हमार बियाह हो जाए तो अपन देखिया बाद में। अरे तू जा, हम तुझे बतलात ही आपस में ना, वापस देख लेते हैं, तू आ तो हम करते ही तू आ, समझे? कैसे आओ, का बताओ थे? जोर काहे रे, पैसो लाए हैं? ना यार, पैसो अब ना लाए यार, पैसो जबे ना रहे बैंक में। तो यार, बहुत चोट लागत है। चोट ना लागत है, जितना कहे उतना देब। कल काहे रे तोका 2-4000 रुपये लाए? बैंक के घर ना निकल पाए, जानता तोका 10 लाख रुपया इनका टमटम देब। यार, अब रिश्ता तय भा है, तो लड़के खातिर कुछ चाही कि नहीं? जानता हूँ। बताई तो, और कुछ लाए भा है। वैसे, वैसे ना बा, ज्यादा बा। तब चूहू कहाँ कहा तू? ये 10 रुपये बा। जा लड़के खातिर धरा। ले आओ। जानता है, उहे 10 रुपये रहन दे, जाना लड़के खरीद। खरीद नहीं, खरीद ले, मोबाइल के हम जावा। मैं कहाँ है यार? अरे, 4000 कहे रहे, लड़के खातिर धरे तो दे आवे 10 रुपया। ए, दू ठी लाए, दू ठी। कहाँ जात बा हो? अरे, जात है गुटखा, मतलब चिज्जी उज्जी लावे जात बा। एकदम नशेड़िन बा का बा? नाही, हमरे बूढ़े लाई। चला फिर हम चल दे बताए। चला ठीक है। ठीक। पता है फिर आओ देख जाब महू। ठीक। चला ठीक।